ए भैया, माफ करो, पैसा रखे रहो, कौनो कर्मकांड होइ जाए तो फंसब हम, पुलिस हमसे पूछे, ड्रम तो हमार आटे। हम भैया अपन ड्रम ना देब भौजी हम। ई का तरियावा बा, मरे वाला मामला कैंसिल होइगा है, उ गलतफहमी रही हमार। ईंटा तरियावा बा, का रख दियो भैया। नहीं भैया। अरे, अरे रुक बे, ए शुक्ला। 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 और इका मिलाए के 150। मिस्त्री, 150 ईटा है, होइ जाए इतने मा? नाहीं भौजी, कम पाए। अच्छा ठीक बा, जितना ईटा कम पाए, पुरान रखा बा, ओका लगाए दिहो। तो ओका धोवे के पड़े। ये तसला रखा बा। ठीक है भौजी, एक ठो ड्रम मंगा दियो, पुरनका ईटवा धोवे में काम लागी। अच्छा ठीक है, मंगाई दिया है। हे भगवान, सबेरे से काम करत करत थक गए। एक जने अबहीं देखाए नहीं पड़े, पता नहीं कितना टाइम लगइहैं। हेलो, हाँ भैया, ईटा धोवे का है, एक ठो ड्रम ले आओ। सावन के झूलों ने मुझको बुलाया और मैं परदेसी घर वापस आया। अरे कांटों ने, फूलों ने। का भैया अखिलेश, का हाल चाल है हो? हाँ परदेसी, ठीक है। हाँ, सब चकाचक एकदम। का जवान, कब आयो? बस भैया, वही उतरते यहाँ एकदम। मिठाई उठाई लावा हो कि ना है? हाँ, मिठाई लावा है, लेकिन तोरे ताव का लावा हन, लमकवा। ई का हवा लमकवा? खंभा लावा हन मैकडॉवेल के यार। चली, मेहरारू इंतजार करते हैं। अरे लाओ दियो, बैठ के पी ली यार, थोड़ा हमहूँ मूड में रही। संझा के मिलियो 6:30 बजे चिखना गिलास लेके। ठीक। चली, 6 महीना बाद लौटा हन। ठीक बा, जाओ। अरे सावन के झूलों ने। सावन के झूलों ने मुझको बुलाया। ई का करत हो भैया माता प्रसाद? अरे भैया, कुछू नहीं करत रहन भैया, वो तलवा थोड़ा गड़बड़ाए गा रहा ना मंदिरिया क, वही सही करत रहन। अच्छा, नहीं नहीं, बहुत पुण्य के काम करत हो भैया, नवा काम स्टार्ट किया है। हाँ हाँ भैया, और भैया कब आयो? अरे बस वही ट्रेन पर से उतरते हैं और सुनो, तोरे ताई लावा हन लमकवा। अच्छा अच्छा भैया। अब बस शाम के मिलो 6 बजे। चलो चलो ठीक भैया, चलो। हाँ, चलो। चिखना लेके। चलो भैया, ठीक है भैया। अरे सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस। ओके। अरे भैया, ई का करत हो भैया तू? भैया, ई का करत हो तू? कहाँ गए गोलू क अम्मा? अब भैया, वे कमरा में यहाँ। अरे तो तू हमरे घर में का करत है यहाँ दोपहरियों में? अरे भैया, हम यहाँ दुई पेड़ लहसुन लिए आए रहन और तू? अरे तो लहसुन लइके जाओ कि यहाँ बैठ के लहसुन क्यों बितखोरत है? दुलहिन, आओ तोहार परदेसी आवा है, संभारो आए के। हैजा कटऊ। आए गए हो? हाँ, देर भा। ई बताओ, 6 बजे के ट्रेन रही तो इतना लेट काहे होई गए हो? कहाँ रह गए रहे हो? अरे, वो गाड़ी लेट रही है, थोड़ा ट्रैफिक रहा। तू जौने ट्रेन में बैठबो ना, वो लेटेन हुई जाई, तो का एक्सीडेंट नहीं भा? ई का बा? डीजल आए। अच्छा, आओ, तुसे बहुत जरूरी बात। रुको, पानी वानी लेके आई थी। अरे, बहुत जरूरी काम है तुसे। रुको, पानी ले आई तो आई। आओ जल्दी से फिर। माटी वाटी निकारी है, केस गड्ढा खोदा है इतना बड़ा? का करबे बाई? कहाँ गइउ? आओ, बहुत जरूरी काम बा भाई। कहाँ गए भौजी? के आए? यही दुपहरिया में बुला ले हैं। क्या हो? अरे हम होए भैया, भौजी मंगाए रहे ड्रम। ड्रम? हाँ, फोन करके मंगाए रहे, ले उतरो। डीजल, ड्रम, गड्ढा। अरे होए यार, पागल वागल हुआँ खड़ा हो? इतना तेज घाम होत बाटे, चूतिया हन हम? शुक्ला बिजनेस करे हैं, केहू क तेल नहीं लगौते। ये का चलो सुधे उतरवाओ। यहाँ दूसरे के मनई उतरवा जाते हैं, अपन नहीं उतरवावत हैं। ड्रम उतरवाओ, चलो। कब आयो है यार? घामे में खड़ा है ना, तू परेशान करत, उठाओ। आयो रे माँ। कहाँ भाग जात हो? ओहो, अरे त हम शुक्ला होई, बिना पैसा ले जाब ना। आए गयो भैया, और कहाँ गए वह? वही तरफ भाग के गए भौजी। अरे यार, कवन गलती कइ दिहन? बराबर पैसा कौड़ी सब दियत रहन, फोन पे हाल चाल लियत रहन, ई ड्रम काहे मंगाए बाय? अच्छा चलो, ये ड्रम उतराओ भैया। भौजी, ड्रम ना उतरे जब तक पैसा ना मिल जाए। ई हिजकटा बहिने आओ फिर चल दिहिस। भैया, तू पैसा बाद में ले लियो, ड्रम उतरवाए दो। नाही भौजी, देखो हम शुक्ला होई, बिजनेस के बहुत पक्का हन, जब पैसा मिले तब ड्रम उतरे। अरे शुक्ला हो चाहे शुक्ली हो, चलो वो बाहर हुई है, पैसा देवाई थे। अच्छा, लाओ पनिया पी ली तब तक। लियो भौजी, पकड़ो। ड्रमवा हियाँ रख दो भैया, बहिरे तो वह है ना, चलो पैसा देवाई थे। हम भौजी बिना पैसा ले ड्राम न उतारब। चलो चलत हन, पैसा दियो, हम लाइके ड्राम हियाँ फिर से उतार देबे। चलो। ऐसे शुक्ला ड्राम उतारे लागे ना, तो भीख मांगे के पड़े हमें, बंद करे पड़े अपन रोजगार। आओ, यहीं होइहैं। कहाँ गए? आओ, बड़का खो होइहैं, अब तोर पैसा हम देवाए दे दिया है। आजकल मेहरारुअन के कौनो भरोसा नहीं ना, ये सब देखी देखा होत बा। अरे काकी। फिर आ गयो तू? कुछ पूछो ना, आजकल मेहरारुअन के कौनो भरोसा है नाही। जाने, 6 महीना बाद हम कमा के लौटा हन। सोशल मीडिया देख देख मेहरारू यस बौरान है, का बताई। डीजल रखा रहा, गड़हा खोदा है। अच्छा। ड्रम मंगाए लीन, यानी डीजल से हमें फूकी है, फिर ड्रम में जमाई है, गड़हा हम तोप देहे तो मुस्कान से 10 किलोमीटर आगे निकल गए। इनके आदत खराब है। अबहीं परदेस से आवा नहीं कि घर दुआरिया देब चालू होइगा और तोर पैसा दइन के जइहैं, कहूँ भागा नहीं जाता है। ड्रम ना उतारिहैं जब तक इनके पैसा ना मिले। आओ तोका हम पैसा देवाई थे। अब भैया हम काव बताई, तोहार नंबर हमरे लगे नहीं रहा, वरना हमें तुम्हें बहुत बात बतावे के रही। सब जान गएन काकी, हम सब जान गएन, यही दोनों अखिया से देखेन हम। अब जात हन हम, पूरी जिंदगी आउब ना हम काकी, बताई थे ना, आखिरी प्रणाम तोहे करे आवा हन। कहाँ गए हो? काकी बतायू ना, बतायू ना। ओके पूरी प्लान बा, ड्रम में हमें चुनवाए दे। हमरे में आवा रहे। काहे बच्ची, का भा? अरे अम्मा, सबेरे से उनके इंतजार करत रहन, ड्रम मंगाए हैं ना, अब मिलते नहीं ना। सुकला मार अकताने हैं। आवा तो रहे बच्ची। तो कहाँ गए? वह उधर ही गए हैं। बचब ना, जीव बचावे के तो भाग लियो भैया, देश परदेश जिंदगी में लौट के आयो। सारी व्यवस्था कइके रखे बाई, डीजल ड्रम, गड्ढा खोद के रखे बाई, तो मुस्कनियों से 10 कदम आगे निकल गए। चलो अब। हाँ, चलित हन। अब काकी सुनो, हम सुकला होई, अतने दूर से आवा हन तो अपन काम कइके जाबे। चलो। पता नहीं कवन पाप कइ दे रहन। ई सुकलो सार मिला बाय साथी। ए काकी, ए काकी, गवा, हम बताइत है कि हम देश परदेश भाग जा, पूरी जिंदगी ना आउब। ये सब मिला है साथे, हमें मार के वही घर में दफनाए दे, तुम्हें सबका पता ना चले। पाए लागी काकी, तिरछैन करी सुकला हरामी साले। कहाँ गए हो? जल्दी आओ, यहाँ सुकला का देर होती है, पता नहीं कहाँ चला गए। चलो उधर आगे होइहैं। आजकल के मेहरारून के कौनो भरोसा है नहीं। मन हमार एकदम रूठ गया बाय। देश है परदेश हमार ठीक बाय, जान है तो जहान है साले का। हे भैया सुभाष, कहाँ जुआन गवा रहे हो, कहाँ लपक के फिर भागे हो? बड़ा लोभ होइगा भैया। का भा जुआन? जिंदगी हमार व्यर्थ है भैया, मेहरारून के ऊपर से विश्वास एकदम से उठ गया हमार। वो तो हम तुमसे पहले कहा था, मेहरारू लड़किन के ऊपर भरोसा नहीं करे वाला है। हम नहीं जानते रहने से भैया, 6 महीना बाद घरे लौटेन। हम कहेन मेहरारू के धारा देख के खुश हो जाबे। मेहरारू हमार पता नहीं कौन रास्ता पे चली गए। चला आओ शांति से जहाँ कहूँ हो। 6 महीना बाद वो भाई पता नहीं कहाँ भागे भागे टहरत है। चलाओ नहीं, अबे सुकला चले जइहैं। मिले आज ये हमका तो हम बताई इनका। चलो तू जल्दी जल्दी। आखिर का भवा, साफ साफ बतउबो तो। अब साफ साफ यही आए भैया कि 6 महीना बाद लौटा रहन परदेस से। सोचन अब मेहरारू के धारा से मिलब, जीव हरियर होइ जे, मन फर्श होइ जे भैया। लेकिन तुहें का बताई, 5 लीटर के पिपिया भैया ऐसे रखी रही मुड़वारी, डीजल से भरा रहा। फिर अगनक तरफ हमार ध्यान गवा, 10 बाई 10 के ऐसे गड्ढा खोदा कि समाई जाओ। अच्छा, ये का सब देखते भैया, हमार चुअक ले लीस। 5 मिनट नहीं बीता है कि सुकला आए, ठेलस भैया, लावा त डरम, सोझे हम आई जाई। सोशल मीडिया पे जौन वायरल बा, वही भैया दिमाग में घुस गया। हम कहन डोलो हियाँ से। अरे भौजी, हम थक गए, पता नहीं कहाँ लेके चलते हूँ हमें तू। अरे भैया, चलो हियाँ कहूँ होइहैं। जान है तो जहान है भैया। वो तो ना हुआ भौजी, वो बतलाता है। हाँ भैया, वो नहीं हुए। चलो, चलो, सुकला, जल्दी करो। चलो, अपन कारनामा दिखाई दो इनका। पकड़ी भौजी, पकड़ी? हाँ, हाँ, पकड़ो इनका। अखिलेश भैया। हाँ। ई सुकलवा आए का? लागत वही बा। मेहररुओ हमार बासत हवे। देखो, यस दांते काटी रोटी है, यस आशिकी के भूत सवार बा इनके। खड़ी रहा भौजी, हम पकड़े थे। रख, अरे ऐसी तैसी, ए, रख बे। हे अखिलेश, हम जाइत है परदेस, अब जिंदगी में लौट के ना आउब, बताइत है। बस सुकला दबोचे रहा, हम आइत है। पकड़ो, अरे। सुकला भागे ना पावे आज ये। सबेरे से बहुत दौड़ा है, छोड़ो। ससुर नहीं के भाग हो तू, सुकला तेज भगबे का? हाँ, कहाँ है भाग रहे सबेरे से, आए? भौजी, तू पकड़ो, हम ड्रम लेके आए थे, पकड़ो। हाँ, जाओ लेके आओ। आए थे ड्रम लेके हम। ड्रम मंगाओ, हम भाग जाबे। कहाँ भाग जाबो, हाँ? सबेरे से बहुत भागे, अब ना भागे देबे। रुको तू अब, जल्दी करो सुकला। छोड़ दियो, हम आखिर कवन खता के रहन तोरे साथे, कहाँ कमी के रह गई रही है? भौजी ले आन। हाँ, हाँ, ठीक है। तोरे मन से यही है कि हम ड्रम में बैठ जाई, सुकला के लेके परेशान के हो, 5 लीटर के पिपिया रख लिहू, 10 बाई 10 के गड्ढा खोदवाए डारियो, एक ठी ड्रम मंगाए डारियो। ई सोशल मीडिया पे जौन चलत बा मुस्कान वाला केस, हम मर जाब तब खुश रहबू तू? एक मिनट, एक मिनट, ई का हुआ, तू बरबर बरबर लगाया हो? सुकला के साथे मिलके हमरे मौत के जौन पूरा महाभारत रचे हो। तू पगलाए गा हो? अब खड़ा होई के मुँह काहे ताकत सुकला, हमें मौत के घाट उतारा हो। तू फर्जी दिमाग ना लगाओ, दो सुकला का 200 रुपया। वाह, हमें मौत के घाट उतारी, हमें पैसा दी। वाह सुकला, पैसो लेबो, आए हमें मारे के तू। भाई, हमारे मेहरारू से पेट नहीं भरा है तोहार। हम जात हन भौजी। अरे रुको भैया, तोहार दिमाग खराब बाय। अरे ड्रम मंगाए रहन, पुरान ईटा धुले का रहा, वही किरावा है 200 रुपया। 200 रुपया दो इनका। तेमन हमें मार के जाम न करबू? तू का वाय सोचत हो? गड्ढवा का करे अंगना में खोदाए हूँ, 10 बाई 10 का है। अरे महाराज, सोख्ता बनत है, नल के पानी जाए हुआँ। तो डीजलवा काहे 5 लीटर के पिपियवा रखा है? तू चुप हो जाओ, अब एक शब्द बोलो ना। सोशल मीडिया देख देख तू बौरा न हो। अरे एक मेहरारू अपने पति का मार डाली तो सब मेहरारू अपने पति का मार डाली है? तू पगला ना हो एकदम से। सुकला का 200 रुपया दो और ड्रम लेओ, जाइए। तो ई ड्रम हमें मारे के ताईं नहीं मंगाए रहे हूँ? नाही, कितनी बार बताई? और गड्ढा हमरे मारे के ताईं नहीं खोदे रहे हूँ? नाही, तू सुकला का 200 रुपया दो बस, फर्जी दिमाग ना खराब करो। लियो भैया सुकला, लियो अपन 200। ए भैया, माफ करो, पैसा रखे रहो, कौनो कर्मकांड हो जाए तो फंसब हम, पुलिस हमसे पूछे, ड्रम तो हमार आटे। हम भैया अपन ड्रम ना दे भौजी हम। ईटा तरियावे क बा, मरे वाला मामला कैंसिल होइगा है, उ गलतफहमी रही हमार। ईटा तरियावे क बा, रख दियो भैया। नहीं भैया। अरे, अरे रुक बे, ए सुकला। हे सुकला, अरे पैसा लियो 200 रुपया यार। हे पकड़ भैया, हे लिया। तोहरे जाति नहीं देहिसु। अब ईटा कैसे धुला जाए, आए? अरे हमरे दिमाग मा गलतफहमी होइ गए, हम जानी तुम्हें मारे के ऐसा प्लान किए हूँ, 6 महीना बाद परदेस से लौटा रहन। वो कदो बता तू देख रहा, तू डीजल देखेन, गड़हा देखेन, ड्रम देखेन, दिमाग पगलाएगा। हे सुकला! पकड़ो अब इनका। हे सुकला!